ए राम हो, बहुत पानी बरसत है, ये मड़इया में चली। भाग रे तो। यहूँ चुअता भैया, ये चुअता का हो गुल्लू? भाग। कहाँ बा? या दिया कथा। यहू और ये कुलिन चुअता यहाँ। अरे राम राम, हमार मड़इया बहिन नई नई छाई गया, बहिने चुअतिया, सोचा जब खूब बरसे त का हाल होए। देखत आ गुल्लू या कुलिन चुअता। जाके जा और करा यार। कुलिन चुअता साला यार। अब बहिन जब सोचा ताजी ताजी छाई है तो चुअतिया, जब बासी होइ जाए तो कितना चुई ना। चले रहा भैया, बरसत है बहुत तेज। देखत है। मौसम खुला ना देखाता भैया, लागत आज खुले ना, आज पूरा दिन बरसबे करे। बहुत लागत है। हे बुल्लू, अब निकरे के ना मिले लागत है कतो। चला अब यहीं बैठ जा आराम से, यहीं देखा। हुआँ पगलो ना भीजन है, बीमार होइ जाबा। फेन पगली, ये चलावा, सुनात हो तो। चली आवा। भीज जावा, बीमार उमार होइ जावा, पहली बारिश में ना भीजे के चाहिए। ये बैठ के देखा कब तक बरसे सब जगह। ये बैठ जा।